प्रधान जी, पालागी। खुश रहा, खुश रहा। का हो? आज हम तोहका दुइ तीन दिन से देखत है कि बहुत उदास है। हियाँ बैठ के सोता है, जा हो गोरू कह दे। अरे भैया, का बताई, लागत है अबकी परधनियो हथवा चली गए और जौन कुछ ले पूंजी रहबो भए, यही बौछार में सब उड़ गए। का भा प्रधान, कैसे इतना परेशान है? अबहिन हम एक महीना पहले देखत रही, ये रोडे तोहरे गुणगान चलत रहा, अब का भा? का बताई भैया, यहमा केहू मनई के रंग रूप मिलते नहीं ना। कौन प्रधानी लड़ी, हमें तुहिन बतावा दोनों जने। तू काहे के परेशान है प्रधान? हम ही ना, अब की बारी 80 वोट बढ़ा है, ऊ वोट हमरे अंदर में है। हाँ प्रधान, हाँ। अरे यार, 80 वोट लेके ओढ़ी बिछाई, वहरिया हमार पटीदारो खड़ा है, वह कुछ छोटवा काटे कि न काटे? आवा हा हियाँ दुइ जने राजनीति बतावे। अरे यार प्रधान, अबहीं तू हार न माना, तू सिर्फ चल के हमका चाय पियावा बस, तू का प्रधानी हम जितवउबे। चलो ठीक है यार।